का हो भौजी? बैठा तू, भैया तोहर खेते गए हैं। हाँ। तो हम अकेले रहिन, तो हम सोचा कोई बुलाए ली। हाँ। अतनी बैठा जाए, कुछ बतकही हमार तुहार हुए। हाँ, आज की खवाई भौजी? अरे, नेकी और पूछ, पूछ। तोरे न मेर देवर हुए, तब भौजाइन के ठिकात है। हाँ। हाँ। अब भैया जल्दी तो ना आई दी हैं। नाही, उनका हम बहेला हाँके पठाई दीन है। और बतावा है कि खेत के एक्को बहेला ना रह जाई है। हाँ। तब आयो, गाड़ी जरा खाए आवत है बस, बाकी हम ही रहित है। अच्छा। जब तुहार मन होए तब तू चले आओ हियाँ। अच्छा। कौनो दिक्कत नाही है। दिक्कत नहीं कौनो। अब पतोहिया कहन जानत हो? हाँ। नैहरे पठाई दीन है। बहुत बढ़िया कियो भौजी। अब पूत लुधियाना कमात है। हाँ, तो कौनो दिक्कत ही नहीं। कौनो दिक्कत नहीं। तो सब अकेल हम ही हन। हाँ। हम अंदाजते हन कि कोई आवे, कोई आवे। आज तू का देखा है, हमार सीना 3 फुट के होइगा। अच्छा। अब लेकिन का बताई, हाँ। तनी डर ओत्ते रहत है तेरे भैया के, जौन बीचे बीचे आ जात है, बाकी कौनो बात नहीं है। पल्ला बंद कर ले भैया, और बाहर पल्ला पिटी है, जो जान पई है तो और का। ना, ये तो शक कर जाई है कि कुछ करत रही हुई है, तो यही से पल्ला ना बंद करियो। जैसा आवे तो देख ले, तो कौनो बात नहीं है। ऐसे कहीं तो खवावा तो कुछ हमरे साथे तू करत हो। अच्छा। हाँ। अरे मन कहीं दे कुछ करे। नहीं भैया, अब पूत पतुआ वाली है कि ना, पहले वाली बात कहा रहा, तब कीन कौनो आज थोड़े रहा कि हम कसम खाए वाली हम। अच्छा तो भौजी लियो, तुम कोई वो खाओ आज किया। हाँ, आशिक तो खाबे करबे। अच्छा, आशिकवा खाए ला तो हम बोल ही ना पाए। हाँ। और अपने तो लड़का वड़कन के हाल बताओ। सब ठीक है, लड़का का, सब लड़के मारता है बहुत ज्यादा। यह यहरो दशा है, सब घर घर के यह दुख रोवे है। लड़कन का पाल पोस के सयान कर दीन गा। हाँ। सब यक्को ठोरे, सबसे ज्यादा करकट पतोहिए रहत हैं। पतोहिबे तो सब दुख दिए आ जात है सब पराए घर से, अपने शौक, लाली, लिपस्टिक, लड़कन का सब कब्जा में कर लेत हैं। और तुम्हें को देखते ही ना होई है। कुछ ना देखत है बच्चा। अब ये तू जान लियो, 3 महीना पहले हम लिपस्टिक लगावा रहा। हाँ। ओके बाद से ना पाउडर, ना लिपस्टिक, ना सेंदूर। अब भैया तेरे अभी जवाना है। भैया तो अभी कुछ तड़का है। पहुँचते के लड़का पैदा कर दीन। हाँ। तौन तू जान लियो, नहीं तो वह कहत रहे कि 2-3 साल रुक के पैदा कीन जाए। हम देखे तो पड़ोसी सब खिलावत नहीं तो हमरो जो लागत तो भौजी नैहरे तो ना लेके आऊगा? नहीं, अब ऐसे तुहू कहियो, इनमें ना कहा करो, भैया तोहर मेहनत किहिन है। अच्छा। रात बिरात काफी आए गए। अच्छा। अब उमा सहयोग दूसरे के रहा, लेकिन माना जी तेरे भैया की। हाँ, नौवा भैया के होई। हाँ। तो तू भैया बैठो। तनी हम देख ली चूल्हा पर भात धराई ना। ओका हम देखे थे, काहे कि भैया तोरे आवत हुई है नहीं। देख लियो, देख लियो फिर। हाँ, तो आई थे। देख लियो, आई। भैया। ओहो, अरे बहिला गाई। हट, जाओ निहाल सवारी। हाँक दिया है हमरे मैया। ई बुढ़िया हमका बैठे नाई देती है। ई बैठे के दाव दिए, ओहो। भूखन मारे पेट हिया सड़क पत्ताली लागा जात है। अरे दादा रे दादा, ओहो। छोड़ जाए टूना होना। जाओ बुढ़ौती। ओ बूढ़ा। का भाई मरा जात हो? तू ही तो जवान हो। ओ बूढ़ा। का भाई? गिरन है, गोड़ टूटी गया है, तू मरे जात हो, बतावत ही हो। जइहा खेतवा में दूसरा मेहरुआ देखियो तो का होई तोरा साथे? तो गोड़ ना टूटे तो हाय दादा, हाय दादा, का बताई? गाय हाँकित रहा की, ओहो। सबका जंधरी मच गई। एक हमरे में भुटिया भुजावे के नाई है, लड़कियां हमार दुई दुई बालिग तरती है। और ये बुढ़ऊ बतावत है, हम पूरा दिन जंधरी रखाई थे। अरे चले जात है, ये कहूँ नैन मटक्का करत है, मेहरुअन पीछे दौरे दौरे घूमत है, बतावत है, टिहुनी पिरात है। तो दारी जरा उछिन दवाई जी हो कौनो दिन। जाओ करम, बुढ़ौती ना आवे चाहे जवानी में उखरी परे मनई। बियाह न करे गलती से। रतिया में आवत है तब इनके जवानी रहत है, दिना होत है तैसे बुढ़ौती आ जात है। करिहाव काल से पिरात है हमार। अइया दारी जार बतावत है बुढ़ौती आइ गई। ए बूढ़ा, तनी हमार आँखी मारे के मन कहत है। हाय रे दारी जराऊ, इनके पोती पोता होइ गया है, ये आँखी मारत। ओ बूढ़ा, बूढ़ा। का बा? प्यास बहुत लागी है, गटई सुखा जात है। हम तोका पानी न दे पाइबे, घर में बैठ सबके सीरियल देखे। हाय दादा। और हम इनका पानी दी। अरे बहिला हाँकत हाँकत हुआ हमार सब गटई सुखाई गए। हट, हट, बहिला हट। जाओ निहाल तिवारी। कम से अरे हमका। कम से कम पूत पतोहिया से अपने मांग लियो। कहूँ हम ही ना क्या बनी हम। ओहो। चल तोरे बुढ़ौती आए, आए। तो हमार तोहरेन तक है हकवा, पतोहिया का कहि देई? अब बताओ हाल। टेलीविजन लगवाइल है ये, टेलीविजन। पूत पतोहिया, पोती पोता, सब अम्मा वही बैठ सीरियल देखे, और हम परपंच करे बूढ़ा के। और ये दारी जराऊ, हमरे तर पानी मांगे चला दे, सुख से हमका बैठे ना दिया थे कि हम कहीं से दुई बात कहीं बतवाए ली। अब हम न रहबे घरे, अब हम न रहबे, हमार दुख ई बुढ़वा से सिर्फ परेशान ए है। बूढ़ा, का बात है? हमका देखते घन तू दुखी होइ जाती हो। हाँ। और ठेलुहन देख आँखी मारती हो। हाय रे दादा, हमरे पोती पोता होइ गए। अब ये दारी जार हमका का कहत है? तू ठेलुआ देखो, मोहनलाल सास आवत है, तुका आस्की मल मल खवावत है। हाय रे। और तू हाथे में हाथ पकड़ावत हो। वही त्रिपाठी भैया, इनका बुढ़वा के समझा दे, का कहत है? वही ऐसे आशिक मल के देखे, तोरे हाथे में दे दे धीरे से, तू आराम से हाथ लगाए रहती हो। बताओ। हमका पानी दे खाती तोरे बुढ़ौती घेरे है। ये नाहीं है, हम अकेले बैठ रहे तो उन्हों रस्तवा जात रहे, तो हम कहा हम अकेले बैठे तो दुई बात कहीं उनसे बतवाए ली, और तुहू गए रहा खेते कहीं हन, हम भतवा धाई ना बनत रहा, और पूत पतोहिया के बल पर तोरे कुछ होए के नाहीं है, तो हम अकेले का का कइ डारी, तो उनका बुलावा, तो आया कहीं भौजी हो तनी आशिक खाए लियो, तो हम तो अत्ते बात कही उनसे कहा कि आशिकवा मल डारो खाए ली, और बाकी हम उनसे कुछ बतवानी हुए। आँखी नहीं मारू रहा उनसे तू। हाय रे दादा, ई बुढ़वा हमका का कहत है? हमका आँखी मारे कहत है। अब हम चली जाब अपने नैहरे, हम ना रहब। ओ हमार बूढ़ा, हाँ। हम तोहार हाथ जोड़ ली। हाँ, अरे हाँ, गोड़ा तो फाड़ पड़ी। तू कहूँ ना जाओ, न हमार बुढ़ौती सब खराब होइ जाई। हम चली जाब, हम तुका कुछ ना कहबे। ना। तू बहुत नीक हो, ओ हमार बूढ़ा। तब इन्हें कहा हाँ, तू बहुत नीक हो। हाँ, बैठो। हाँ। तुका पानी दिया। हाँ, पानी पिया। का बनाया है आज? दाल भात। अरे, घिउ है? घिउ है, सब्जी बनावा। अरे वाह। ते पनिया पियाओ, बूढ़ा गटई बहुत। बस तू बैठा। हाँ, तू बहुत नीक हो। नीक वाह रे, ए। हाँ। जैसे तू 40 साल के होइ गई हो है, हाँ। वही में लागत ना हो, गाल वाल देखो, बड़े चिक्कन चिक्कन है अभी। और का? वाह रे हमार बूढ़ा। फेयर लवली लगाई थी। अरे, अब नहीं लगावत हो बेसन? नहीं। बेसन लगाओ, गाले चिकनाई रहे। अरे, उ दारी जार ऐसा गनवा गाइस रहा, हम बहुत रिसियानी। हाँ। लेकिन अब का बताई? और तब अच्छा, बचा लेकिन। बार तोहार बड़ा नया अंडा उंडा लगावत हो का? नहीं। हाँ। जौन भिलरवा में चलत है, वो त्रिपाठी भैया जी है नहीं? हाँ। दुकनिया करिया है। हाँ, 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 कोड़वा तलवा पे ही, हाँ। उनसे हम डाई मंगा ली थे गोदरेज वाली। अरे। और लगा ली थे। मुराही तो नहीं करता है? नहीं, वो बहुत नीक आदमी है। वो हमसे कब्बो दुई बात कहीं फदिलता करबे नहीं किने। हाँ। ज्यादा ज्यादा भौजी कहत है, "अइबे कब भौ?" तब मिले बस कुछ नहीं। अच्छा, आवहिन कहा है? तू बहुत नीक हो बूढ़ा, हमार खनवा खवा दे, पेटवा भर जाए। ठीक है, चलो, हम बहिला गाई हाँकत हाँकत, ये देख गिरन है, टिहुनी उनी सब फूट गए। अच्छा, चलो फिर। चलो बूढ़ा। भाई लोग, जौन हम कॉमेडी बनावत बानी, वो आप देखी और बताई कि कैसन लागल। काहे कि ये अवधी कॉमेडी बा, इमा ज्यादा कलाकार तो नइखे, बस तीन गो बानी जा। तो एकरा से हम आपसे बस अतने रिक्वेस्ट करत तानी कि हमार कॉमेडी देखी और शेयर करी, और जे त्रिपाठी फिल्म्स के चैनल बा, एकरा के सब्सक्राइब करी। और हमार भाई लोग बा, ये बताइए कि का करे के बा। एकरा के सब्सक्राइब करल जाला, जे नइका नइका वीडियो तोहरा लोगन के मिलल जाए। और एमा एकदम बहुत गजब की वीडियो मिली है आप लोगन का, आप लोग देखी और शेयर करी जा। एक एमा भाभी, चाची, काकी सबकर वीडियो मिली। सबकर वीडियो मिली। और एकरा के शूटिंग अब कल से लाग जाई, ओकरा में आप लोग देखी और शेयर करी जा। बस आप लोगन से अतने रिक्वेस्ट बा कि हमारे त्रिपाठी फिल्म्स के सब्सक्राइब करी।